तो तोहे खातिर दूसर अम्मा लावे जाई। एक, दो। आओ लालटेन काका, का हाल चाल? अरे बढ़िया है बुलेट, बताओ कहाँ रहे हो? अरे दादा, ये नाई जानत रहन कि मने तू ही हो हमें नाश करे वाले, पूरा गन्नवा मारे हमार बिलवाई दिहो। अरे काका, हम आज पहिला दिन आए ना, सुनो, त्योहार ना ये डिठवन है, वही कत्ती लई जाई तो बप्पा भेजिन ना कि जाओ लालटेन काका मा की ले आओ गन्ना। आए ना झाड़े फिरे, लेकिन यार कहूँ बैठे के दाव ना है। यह बड़ा बड़ा खूंटी है, पिछोरवे में घुसर जात है। और काका क गन्नो में लागत बड़ा छिनरई होत है, कुल देह गेड़े गेड़ा पड़ा है। चली आज काका क देखाई तो जाए तनी भर खेत रखावे। अरे काका नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो नेपाली, कहाँ रहे हो? अरे हम कहेन चली काका के तनी हाल चाल ले आई। नाई तो बढ़िया किहो भैया, बताओ। कहत रहेन तोहरे गन्नो में बड़ा लुक्की छुप्पी खेल होत है। ई का कहत हो? कहित रहा है, गए रहेन झाड़े फिरे तो हम कहा कि तनी भर काका के हम चेतावनी दे दी। अरे तो भैया गए रहा तो ठीक है, लेकिन ये हमारे गनवा काहे तूर लाए हो? काका तूर नाई लाए नहीं, उहै कहित है बड़ा लुका छुपी होत है। अरे यार, काव तू भैया एकदम पहेली बुझवाओ तो साफ साफ बताओ। साफ साफ यह बताइत है कि तोरे खेतवा में कुल बड़ा गेड़ा वेड़ा पड़ा रहत है। अच्छा भैया, चेहरवा से तो बड़ा नीक देखात हो तू। मने अबही हम एक घंटा भवा है अपने खेतवा से घूम के आए बैठन है, तब अक्को गेड़ा नाई रहा। ये कहाँ से गेड़ा भैया इतना फाट पर आए के? अरे तो का मतलब है तोहार कि हम ही तूर लाए ना? मतलब नाई है, यह सही है, तू ही तूर तूर के बहाए के आए हो। अब दुई ठो लाए हो अपन साफ से दिखावे खातिर हम्मे। हे भगवान, नेकी के जमाना नाई रह गए। हम तो कहन कि चली काका के बताई दी, उनके धन बिलान जात है, आई के संभारे। अच्छा तो एक बात बताओ, हमार खेतवा भैया खेती करे खातिर बना है कि तुहे सबका वहन झाड़े फिरे के बना है हो? काका कब्बो नाई जात रहेन, लेकिन आज जीव कह दी तो चला गएन। हाँ तो हम जानित है तोहार जीव ई कहिसी, खाली वो बहाना रहा, खाली काका के गन्ना गेड़ तूरे के रहा तुहे। काका हो, तार खेतवा बने और चाहे बिलाए, वसे हमसे नाई मतलब है। हमें देखान कि हम चली बताई दी और हम चला आयन। तू दोस्त देखो, अगर हमें कहूँ कोई मिला नाई ना तो तोहरे ऊपर एफआईआर करबे, हम बताए दीत है। नेपाली तो हमें हल्का में ना लिहो। चली देखी तो, नहीं दादा सही हो सकत है पूरा हमार नाश कई के खेत तबाहे होए तू। ई बुढ़वा सठियाई गए है। देखो हमार डंडो न मिली। अरे दादा हो। हाय रे बाप। बप्पा, कहाँ जात हो? कहाँ जाइत है? तोहे खातिर दूसर अम्मा लावे जाइत है। अम्मा लावे जात हो? हरामी साले नहीं के, तोहरे दोनों भाइन का तो कौनो टेंशन है नहीं। तू तो सुबेरे सुबेरे निकल लेबो पढ़े, और एक जने फलाने खाए पी के निकल रहे गाँव में, यहाँ पलहा मारे। पढ़े ना जाई तब्बो बोलत हो, और जाई तब नाई बोलत हो। नाई तो काहे ना बोली भैया, हम फीस भरित है, करेजा हमार फाटत है, तो काहे ना पढ़े जाओ? पढ़ाई तो जात रही, अब भूख लाग रहा, जा रहे हैं घरे खाना खाए। हाँ, तो जाओ घरे खाना खाए लियो, दवाई खाए लियो टाइम से ना, नहीं मारो कान बहिर होइ जाई। हाँ बप्पा, टाइम से खाए ले दवाइया। जाइत है खेते, सुनेन है कि पूरा गन्नवा के गेड़वा कुल तूर बहाए दिहिन ही। अरे बप्पा, तब जाओ हाली, देखो ना खेतवा बर्बाद हो जाई। हाँ, और जाओ देखो फलाने देखइहैं तो भेज दिहो। हाँ ठीक है बप्पा। जैसे अपने बप्पा खेती समझे हैं ये सभे। मने बताओ दादा, इतना भर्ती लगाएन, पूरा मिटाए के धई दिही। का हो काका, हमरे बतिया भरोसा नाई रहा? अरे दोस्त, अपने चोरी करो, अपने आए है भूसा के ऊपर लीपे। हाय रे दादा रे दादा, ई काव कहत हौ? तब तू हमरे पिछवा पिछवा का करे आए है? आपन सच्चाई छुपावे खातिर कि चली काका के पालिश लगाई दी। खेतवा में मजूर चार ठो लगाए हन, उहे देखे जात रहन, देखी थे कि जौन है गेड़ा लिहा निकरत हो। हाँ, हाँ, तो भैया, आयो पूरा तूर तार के वहीं मिटा के धई दियो हम। अरे, इतना भर्ती लगाए ना हमरे करेजे से पूछो। काका, एक बात जान लियो, अगर तू मरियो, तो हम तुम्हें फुकौहू ना आई पाए। अरे ना आयो, ठीक है, तोहरे बगैर हमार लहास परी नाई रही बच्चा, ठीक है, लेकिन चलो, अगर आज सच्चाई पता ना लाग, तो तोहरे ऊपर एफआईआर करब हम, दोस्त नेपाली का जाने रहे हो। तोहरे एफआईआर से हम डराए ना जाबे। अच्छा, एक बात बताओ दोस्त, हाँ। ये हमरे गन्नवा मिला रहा है कुकरम करे खातिर तुम्हें, हैं? मने पूरा पजियाए के उखाड़ धई दियो गन्नवा दोस्त। ए, काका, तुहें भरोसवा नाहीं है, तब अब का करी कि तो हनुमान होइ जाई, सिनवा चीर के दिखाई? नाहीं, हनुमान ना हो, हम्मे चोर पकड़ के देखाओ, तब हम मानब दोस्त नेपाली, नाहीं हम तोहरे ऊपर जान जाओ, हमार निगाह गड़ गए। तो एक काम करो काका ना। दुइ चार काम बताओ। रात के 4 बजे हमरे साथे लई डिब्बा हगे चलाओ। अरे तब तू भेंटाबो जब तू ही कुल कमवा करत हो तब। आखिर हम्मे करे के हो तो हम तुहें बताइत का है? अब जाओ, ज्यादा ज्ञान ना बांटो हम्मे, ठीक है? हमहू जाइत है। अब्बे मिलिहैं दोनों जने तब बताइत है, एक एक जन के हम धज्जी बनाए दीत है। मरबो तो यह बड़ा बड़ा किरवा परिहैं तोहरे। हरामी साले। वैसे नहीं नाहीं तहार लड़कवा कचान है तुहसे। चला जाओ, नाहीं बताइत है, दढ़िया मोछिया को राखब ना, उखाड़ लियब, दोस्त का बताए दीत है। कि ऊपरा के 32, निचवई के 36, बिचवई के 24, बुझाता कि ना? बतावा ये गोरी हमर गन्ना के रस, तोरा ढोढ़ी में सही सही जाता कि ना? सार बिरजुआ बैठा है, बहुत उदास है। लाओ चल इनके सार के मजा ही ली। अरे बिरजू। हाँ भैया। का हाल भैया? ठीक है भैया, बढ़िया है, जैसे कट जाए। बहुत उदास बैठा हो। अरे उदास काहे नहीं भैया, अब ई देखो जवान होइ गए और जवाना में इंसान मेहरू ना पाए भैया, चौबीसों घंटा का दिमाग खराब है। नाहीं नाहीं, सही कहा तो बहुत। अरे भाई ठीक रहा, तू बचपन में शादी हो गई, कम से कम मजा तो मारत यार। अरे तो भैया बप्पा हमरे ध्यान से शादी करी, समझ तो हम का करी। जगह बाप हमारो का सारे बिलगाते नहीं बाटे, खाली दार दिन भर गन्ना खेत है, गन्ना देखी बस। जब दिना भर लाखैरवन का घूमबो तो तोहार शादी ब्याह के करी भैया? भैया मजा लिया आवे हो। मजा थोड़ी ली था यार, जौन सही है तौन कही था। चुप्पे निकल जाए, दिखाए ना पाओ दोबारा। तो एक तो बाप ऐसा टेंशन दिया, तू सरदर्दी बने चला आया यहाँ। जा तो कि ना ऐसे। तो भड़कत का हो यार, जाइत है। आए मूड खराब कर दी, ज्ञान बतावे चला आए। A few moments later. का हो हाईटेक, ये कहाँ से लाए भैया? तुमसे का मतलब? हमसे का मतलब? मने हम ही तो सब मतलब है। केकरे खेते में से तूरे हो? तार मतलब है, मने तोरे खेत में की लाए ना? हमार मतलब ना है, हमरे खेतवा में से तू लाया हो है। नरकुल भाई खेतवा में की लाए ना? अच्छा, अच्छा, हम्मे कहानी बतावत हो आए हो। मने तोहार कौन गर्ज रहा भैया उनके खेते में जाए? मने गर्ज ना रहा, परा रहा तो हम कहन उठा लिए चली। परा वरा नाहीं रहा, हमरे खेते में से तू लइके आए हो। तोहरे सब चाहते हो ना कि लालटेन के खेत रहा है सही सलामत। जाओ काका, दिमाग हमार ज्यादा खराब ना करो, समझ में आए? जाबे नाहीं, हम्मे चलो देखाओ कि नरकुल के खेते में से लेके आए हो है। मैं तोहरे घर हम सब तैयार है। सब तैयार हो? जाइत है, देखित है, अगर अब ठहर गए तो तोहरे घरे आए के तोहर हम करनी बिगाड़ हाँ, देब। हाँ, जाओ, जाओ, देखो, बड़की नानी हरामी बनी। साले लोग, एक गाँव के मनई एक नाहीं चाहते कि मने लालटेनो गाँव में जिंदा रह जाए। लाओ चली लालटेन काका से तेल एक डब्बा ले लूँ, यही बहाने इनके मजो थोड़े ले ली। एक, दो। आओ लालटेन काका, का हाल चाल? अरे बढ़िया है बुलेट, बताओ कहाँ रहे हो? अरे ऐसे तोहरे लगाए ना, थोड़े काम रहा, अब बहुत पैसा वैसा गिनत हो शायद। अरे नाही हो, दूसरे का रहा तो हम कहन गिन ली, नहीं भैया चोरी चकारी लगाई दिए कहूँ। नाहीं नाहीं, सही है। तो ई लड़को के सदिया काहे नाहीं करो, तो बहुत परेशान हो रहत है शायद। काहे भैया, तुहैं कौन तकलीफ है? हम करी चाहे ना करी, उनके अंग दत देखत हो, मेहरारू के लायक है वे ससुर। अरे काका, इतना मेहनत करत है, देखित है हमेशा खेतवे में रहत है। बहुत देखत है, गाँव गाँव सार बहलपन करत है, और ये देखत है खेतवे में रहत है, खेतवे में रहते तो ऐसे खेत नाश हो जाए। अरे काका, अब का बताई, देखा नाहीं जात हमसे ओकर दुख। तब आपन मेहरारू दे दो, ज्यादा तुहैं तकलीफ होत हो तो। अरे काका, कराई दो, 28 साल के होई के कब कराइबो ओकर सदिया? वो सार 32 साल का हो जाए, जब तक चार पैसा कमाए न लगे, ब्याह शादी ना कराई। हे काका, एक ठो बात कही? दो चार बात कहो। 10,000 रुपया उधार चाह रहा। ई तोहरे बप्पा कमाई ना होए, ना हमार कमाई होए, ठीक है? जौन मुँह बाए के चल दियो। काम बताओ, कौने काम में से आए हो? अब बात रह गई ब्याहे के, तो जब तक कोई दो चार पैसा कमाने लगी है, ब्याह शादी नाहीं कराई, चाहे ऐसे रण में मर जाए सार। अगर काका बुरा ना मानो तो एक लड़की हमरे नजर में ही, चलो ओका दिखाई दी। नाहीं भैया, हम्मे काहे दिखाई देबो? मने अब हम ब्याह शादी करे लायक हन? अरे जब तू ही तो जाबो ताई करे, उ थोड़ी जाई। अरे बाप रे बाप, ई बताओ तुम्हार खून पी आए हो कि कोनो काम से आए हो? कामे से आए ना काका। तो काम बताओ यार। तेल एक डब्बा चाहत रहा। मंगनी तो हम कोनो चीज दियब नाहीं भैया। देखो, एक जने ठेला मांग ले गए रहा, ओकर ऐसे तैसे कह दिन, तो डब्बा ले जाबो, फोर फार के लाके धर देबो फलाने के महरे। अरे बप्पा हमरे कहिन ना कि जाओ लालटेन काका हियाँ ले लियो। तोहार बप्पा तो और जीव जारे रहत हैं हो। चला जाओ, वहीं मुहारे पर रखा है और उठाइ लो, देखो, लेकिन भैया नुकसान ना कियो, नहीं दोबारा माँगे दियब नाहीं हम। नाहीं काका, नुकसान काहे करबे? और सुनो, देखो, तू ओकर यार दोस्त हो तो समझाओ, हमहू चाहित है भैया बियाह शादी कइ दे, तू पतुआ घर मा आइ जाए हो। हाँ काका, तो ऐसे ते खनवा के बनावत है? अब फिर जरे पर नमक छिड़क्यो तू, के बनाई? हम बनाई तो ये ससुरे बनइहैं, जब भूखन मरिहैं तब। नाहीं, नाहीं, सही कहत हो। सही से समझाओ, अगर कमाए खाए लागे तो बियाह कइ दियब, नाहीं हम नाहीं जानी। नाहीं काका, ओकर बियाहवा कइ दो, ओकर दुख हमसे देखा नाहीं जात है। अरे दुख तो हमहू नाहीं देखा जात है, लेकिन तो रिस लाग जात है तो यार मुँह से निकर जात है उल्टा सीधा। अभी बताओ, देखो भूखन मरित है, अब पतुआ हुआ तो सुबेरे सुबेरे पाइ जाइत भैया नाश्ता पानी। अरे तो भाई वही कुल बनाई नाहीं खाना। वही सारे बनइहैं हरामी लोगे, चल देहैं गाँव गाँव घूमे, कौनो लफंडू मिल गए तो चाय पानी पियाइ देहैं। अच्छा, अच्छा। अब चली खेते, नाहीं तो कुल नाश कइ देहैं भैया। जाओ डब्बा उठाइ लो, जाओ तू। ठीक है काका, ठीक। देखो यार, परेशान ज्यादा ना करो, ठीक है? नहीं खाए जहर में मर जाबे। तो बाप साहब परेशान किए है और ऊपर से तू खाइस किए हो। आइ गे सार। हरामी साले, कहाँ बतवात रहे हो? एक ठो दोस्त हमार फोन किया, ओसे बतवात रहे। तोहरन के दोस्त बहुत फोन करत हैं, घर के कामे काजे से तो कौनो मतलब है नहीं। अरे का मारा करत हो? का मारा करी थे? तोहरन का तो बाल दिए के चाही, मारे के तो बात छोड़ो। बाल दिए के चाही। काहे ना गरमान हो? काहे गरमान हो? तोहरन के करनिया पे हैं। ससुर पूरा खेत बिलवाए देत हैं गाँव के मनई, ओका नहीं देख पावत हो। तो तू ना रखा सकत हो? तब तोहरे का करत हो, खाली हराम का दाना खाबो? जब तक तू जिंदा हो, तब तक फलाने नहीं करी हैं। तब का तोहर इरादा, जहर खाई ली? नहीं, जहर ना खाओ, गन्ना रखाओ जाए के। गन्ना रखाई? हाँ। और तोहरे सब का करबो यार बहलपन? घूमब टहरब, ऐसा अय्यासी करब। करो अय्यासी दोस्त, हमरे जीते जी अगर तोहार बियाह कइ दिहन तो फलाने के नाव लालटेन नहीं। ना करबो तो भगाए लाइबे। भगाए लाइबो? नकिया तोहार कटी। हरामी साले, हमसे बदतमीजी ना कियो, घर मा गोड़ ना धरे दे, बताए देत है, जहाँ लिखाए हो, जहाँ लेके जायो। अरे रखब कैसे ना है? तू कहूँ लेके आए रहे हो? साले मोबाइल हम्मे दे हरामी, आज के बाद मोबाइल तोका नहीं मिली। मोबाइलिया दिया जाओ। चली देखी, नाहीं तो आज है डिठमन मरिहैं, पूरा खेत नाश कइके धइ देहैं। गन्ना तो तूर लिहेन भैया, अगर ककवा ना भेटात तो ठीक रहत। लाओ निकर जाई चुप्पे मइहाँ। लाओ भैया, धीरे धीरे निकल जाई घरे। काका, का हाल चाल? नमस्ते। नमस्ते बच्चा, नमस्ते। बहुत दिन से तोहार इंतजार करत रहन दोस्त बुलेट। ई का भे काका? अरे दादा, ये नाई जानत रहन कि मने तू ही हो हमें नाश करे वाले, पूरा गन्नवा मारे हमार बिलवाए दिहो। अरे काका, हम आज पहिला दिन आए ना, सुनो, त्योहार ना है, डिठवन है, वही कत्ती लई जाई थे, बप्पा भेजिन ना कि जाओ लालटेन काका मा की ले आओ गन्ना। अरे तो तुहें हमसे पूछे के नाहीं चाही, हम तोहार हाथ रोक ली। घरा गए ना काका, नाहीं मिलो तब का करी बताओ? मने ससुर हमरे आँखी में धूर झोंकत हो, घर ही तो रहन हम। तब काका बहिरवा से हम लौट आए। जाओ, अब दोबारा ऐसन गलती ना किहो, बताए दीत है। नाहीं, नाहीं काका, फिर ना आइबे, दिक्कत नाहीं है, अब डिठवन रहा एकरे वजह चला आए तब। जाओ, जाओ, जानी थे कितना लायकदार हो तू। तो इनका बाप और हमार जीव जारे रहत है, हर चीज जाओ लालटेन खेस उठाए लाओ, जैसे जान पड़ता खरीद के धरे हैं। और तो नाई कौनो है दादा, देखी थे यहीं बैठब, कई जने ठहरत हो आज। A few moments later. आए गन्नवा में कौन थरथरावत है रे भैया? का हो राजा हरिश्चंद्र के पूत? हाँ काका। बहुत साफ से झारे रहो कि काका हम नाई, हम नाई, हम तो खाली बतावे आए हैं। अब बताओ, चोर के है, साह के है? ना, वो बाथरूम करत रहे तो वहीं टूटा पड़ा रहा तो हमके उठाए नहीं चली। टूटा पड़ा रहा हरामी साले, जब जब तू बतवानो तब यह कहो कि टूटा पड़ा रहा। ई बताओ दादा भाई, ताजे गन्नवा टूट हो, कहा तो टूट पड़ा रहा। काका, बाय मिस्टेक होइ गवा, आज ढिटवन रहा ना। हरामी साले, बाप गोड़े गन्ना, पूत राजेश खन्ना, इंग्लिश बोलबो हमसे? बाय मिस्टेक होइ गवा काका। फिर सार, फिर अपने औकात मा नाई आवत है। बाय मिस्टेक होइ गवा, हमहू बोले तनी तुनिक जानित है हो। हे काका, हाथ जोड़ित है, माफ कइ दियो अबकी, अब दोबारा ना होई। तो एका कबूल करो कि अबहीं तक जितना गन्ना टूट हम ही तूरेन। नाहीं काका, ई कैसे कहि दी? फिर सार झूठ बोला, फिर झूठ बोला कि कैसे कहि दी। अब का करी काका, जब नाहीं तूरे रहेन तब केसत कहि दी कि कुल हमहीं तूरे? तब ई के तोहार बप्पा तूरिन ही? नाहीं काका, उ तो कही थे बाई मिस्टेक होइ गए। फिर सार झूठ बोला हो, आपन वाली खाली रटे है। एका कहू कि काका हमहीं तूरत रहन। काका फिर कहा था केसत? फिर सार झूठ बोला, फिर झूठ बोला, देखो। काका, आज गलती से आयन है। गलती से आयो है कि तूरे आयो रहा? हाँ, हाँ, तूरही आयन ना। हाँ, तब एका फिर से कहू कि आज तक जितना तूरन, हमहीं तूरन। आज तक जितना तूरन, हम नाहीं तूरन। एका कहे के परी दोस्त, फलाने पूत, इतना कहे के परी, तब्बे तुहें छुट्टी है, नाहीं तो सीधा तुहें अब जिला कारागार पठाई दू अब। काका ठीक है, जितना तूरन, हमहीं तूरन, आज छोड़ दो, हम अब ना तूरब। नाहीं, तो अबहीं तो हम तुहार देह तूरब। अब चलो, उठाओ गन्ना, अब ले चली थे तोहरे घरे। अब आई 112। हे काका, एक काम करो, बीड़ी सिगरेटवा भरे के ले लियो और छोड़ दो, हमें जाए दो, घरे ना बताओ। मने का तू हमें दलाल समझे हो यार? हमार पूरा गन्ना नाश कर दिहो, बीड़ी सिगरेट पर हम बिकाई थे। चलो तो तोहार बताई हम। तो बीड़ी दाम ले लियो खाली। मने हमरे नाई बीड़ी है, हमरे का नाई अटक है।